देखो, ऐसा है, कोई लोग नंगे हाथ से बेटी को मत छूना। ई काहे डॉक्टर साहब, नंगे हाथ से ना बेटी का छुई, तो हथवा में कहूँ कपड़ा पहिन जाई अलगे से? अरे मतलब हाथ को अच्छी तरह से साबुन से धुल लेना, वॉश करने के बाद हैंड वॉश कर लेना, तब छूना। अरे बिटिया की नानी, क्यों उदास हो? अरे डॉक्टर साहब, उ हमरे अम्मा का पुराना आदत है, ओकर सकलिए भगवान ऐसे बनाए हैं। जाने परत है कितना विपत उनके फाटी परा है। देखो, ऐसा है कि अच्छे अच्छे तुमको नॉर्मल हो गया बच्चा, अब इसको घर पे ले जाकर धूप दिखा देना, थोड़ी देर धूप में बिठा दिया करना सुबह के टाइम। अरे डॉक्टर साहब, अबहीं कैसे बैठ पाई बिटिया, इतनी छोट ही? अरे भाई, गोदी में लेकर थोड़ी देर सुबह का धूप दिखाना, विटामिन डी मिलता है। और डॉक्टर साहब, कोनो परेशानी वाली बात नहीं है? अरे कोई परेशानी वाली बात नहीं है, बच्चा नॉर्मल पैदा हुआ है, अब यही सोच लो कि पैसा बच गया। हे डॉक्टर साहब, कब घर भेजबो? बड़ा अकाज होत है हमार, रतिये से रहि गएन यहीं। अरे नॉर्मल हुआ है, अभी थोड़ी देर में डिस्चार्ज कर देंगे, ले जाओ घर। कोई ऑपरेशन थोड़ी ना हुआ है कि एक आध हफ्ता रखना पड़ेगा। नॉर्मल हो जाए कि ले जाओ घर। अरे डॉक्टर साहब, झूली झूली गिरित है, उहाई लागत है, जल्दी डिस्चार्ज करो यन्हें। अरे रुक जाओ, रिपोर्ट उपोर्ट लिख दे बढ़िया, तब जाओ। और बच्चे की नानी, थोड़ा खुश हो जाओ, बिटिया हुई है, सोहर ओहर गा लो। बिटिया भए सोहर गाई जाई डॉक्टर साहब कहूँ? अरे लक्ष्मी है लक्ष्मी, बेटी होने पर तो और खुशी मनाना चाहिए। बड़े सौभाग्यशाली होते हैं जिनके घर बिटिया आती हैं। बेटियां हर किसी के घर नहीं नसीब होती हैं, नसीब वालों के ही घर जाती हैं। हाँ, एको रुपया ना रहे, बिटिया पैदा होइ जाए, कैसन नसीब? या डॉक्टर साहब, बहुत जने क ऐसे देखे है, एको रुपया नाहीं रहत, बिटिया घरे पैदा होइ जात ही, तो बियाह के चिंता रहत है, पढ़ावे लिखावे के चिंता रहत है। और ऐसन कहत हो कि जान परत है कि मने पैसवा लइके पैदा होत ही, बिटिया नसीब लइके होत ही। अरे डॉक्टर साहब, इनके लोग का बात ना सुना जा, हमरे ससुराल में सब बहुत खुश होई सुन के कि बिटिया भय। अरे वाह, तब तो तुम बड़ी नसीबदार हो। नसीब वालों को ऐसा ससुराल मिलता है और ऐसे परिवार। अरे डॉक्टर साहब, कान केतना लड्डू हमरे बूढ़ा टोला मोहल्ला में बांटे डरिहैं जो सुनिहैं बिटिया भय। देखा थी जेठानी, नकिया में बोलत है डॉक्टरवा, जल्दी रिपोर्टवा नाई दे पावत है। हे, रात भर जागी के मरी गवा के थका लाग गए। या डॉक्टर साहब, जाओ रपट लिखो जल्दी। अरे ठीक है, ठीक है। अरे रिपोर्ट में साइन कर दे, जाओ, क्या करना है? डॉक्टर साहब, थोड़े जल्दी करा जाए, जब घर ही जाए के तो काहे देर करी? हाँ हाँ, मैं सिग्नेचर कर दूं, साइन कर दूं रिपोर्ट में, जाओ सब लोग। हाँ, बझाए बझाए बोलत रहा नाकी में। हे सब जनी चुप हो जा, अम्मा के हमरे फोन आवत है नैहरे से। हेलो, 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 अम्मा। हाँ बहिनी। हाँ अम्मा, बोल, का फोन लगाए है? इहो बहिनी, हाल चाल लेवे के मारा। पूरे अच्छे ही बच्चा? हाँ अम्मा, अच्छे हई। अरे जौन हमरे गौवा के जुगुर छल्ला बहिनी रही, वनही के बिटिया भय ही। रतिये मा हमरे लोग आएन अस्पतालवा मा, तब से अम्मा रतिया भर जागा गई रहिए और 3 बजे पछी लहरवा के बिटिया भय। हे ओ बहिनी, तो बिटिया सीजन चलत ह, अपने गाँवों में चार पाँच जनी के बिटिया बिटिया भई। अच्छा अम्मा। ओ बहिनी, कब जाबू घरा? बस अम्मा, डिस्चार्ज करत हैं, बस निकरे वाली हई। डॉक्टर साहब के रिपोर्टवा पे सैनिया होई जाए। अच्छा अच्छा बहिनी, रखित ह तब। हाँ अम्मा, रख। हाँ बहिनी, रखित ह, अस्पताल में का बतुआई ढेर बात। हाँ अम्मा, उहै तो। अच्छा अम्मा, रख, नमस्ते। खुश रहो बहिनी। हे जुगुर छल्ला बहिनी, एक ठो सोहर पर की उलारा जानित है, गाई दी। अरे रहे दो गावे बजावे का, चलो घरे। काहे चले घरे? शुभ करो, चाहे बेटवा हो चाहे बिटिया, तो का भय? हमरे लोग नाई बिटिया होई के पैदा हुआ गए रहा। सही बात कही चौर मुसुक्कन भौजी, काहे न गावे बजावे? हम तो बाऊ अपने तरफ से बहुत खुश है बिटिया पाई के। अब बहिनी, हमार तो मना कहत है दुई टुक गाई ली सही। तो का भय भौजी, गाय नहीं लेती हूँ? हे बेटा हो तो खुश होई जाए, बेटी हो नाराज, सबका काव होई गवा है, सबका काव होई गवा है। बहुत नीक गायु हमार जिज्जी, पूरा गाओ। हे सासु जे आई देवता मनाई, मांगे आपन नेग, पियरी दूं तो खुश हो जाएं, ना दूं तो नाराज, उन्हें क्या हो गया है, उन्हें क्या हो गया है। बेटा हो तो खुश हो जाएं, बेटी हो नाराज, सबका का हो गया है, सबका का हो गया है। हे भौजी, हमरे बिटिया भई बा तो हमहू गाइब सोहर चाहे जवन हुए। तो का भा बहिनी, तुहसे ढेर खुशी केका होई, काहे ना गाओ? तहारे आज दिल प्रसन्न है तो गाओ। हे जिंदगी की ना टूटे लड़ी, बेटी पैदा हुई शुभ घड़ी। हे बहिनी, एक ठो और गाई दी थोड़क। अरे भौजी, गाय दियो, खुश ही तो गाय दियो। अब डॉक्टर साहब रिपोर्ट लइके आवे, बस चलो सब धाय उठाई के, खाली टाइम पास है कइ लियो। अरे हमार बहिनी, बहुत खुशी का बात है कि नाई? हाँ तब का भौजी, मने काहे नाई, मामी बनी गई सब है। हाँ बहिनी। हे जिज्जी, एक टोक हमहू गाय लेवे दियो। अच्छा गाओ गाओ, तू ही गाय लियो। मत रोवो प्यारी बिटिया, सुबेरे घुन घुनवा मंगाई दियब हो। हे जिज्जी, हम गाई, तू पुरियाओ। मत रोवो प्यारी बेटी, सुबेरे घुन घुनवा मंगाई दियब हो। हे ससुरे जे हुअतियूँ ससुर जी से कहतियूँ, ससुरे जे हुअतियूँ ससुर जी से कहतियूँ, पापा से, पापा से लाज मोया लाग्या, सुबेरे घुन घुनवा मंगाई दियब हो। हे मत रोवो प्यारी बिटिया, सुबेरे घुन घुनवा मंगाई दियब हो। हे ढोलक की बहार है, मंजीरा झंकार है, आजा सोहर गाने वाली, तेरा इंतजार है, ढोलक की बहार है। अरे अरे, अस्पताल में सोहर क्यों गा रही हो? जाके घर पे गाओ। देखो, आई गा नाकिम बोलत। ई डॉक्टरवा तो और। हे डॉक्टर साहब, अपने तो कहो है कि गाओ बजाओ, बिटिया भई खुशी मनाओ। सौभाग्यशाली कहत हो जे होत है तेकरे घरे बिटिया आवत ही, तो अब गाइत हो तो काहे रोकत हो? अरे तो हॉस्पिटल में नहीं, घर पे जाके अपना गाना बजाना, जश्न मनाना। हाँ, जान पर 1 रुपया दे देबो जश्न मनावे। चलो, रिपोर्ट तैयार है, साइन कर दिया हूँ, आप लोग सामान वामान पैक करो, अपना जाओ। हमार प्यारे प्यारे भाई और बहिन लोग, सब जने जावा ना जाई, सुन लिया जा, बहुत जरूरी बात लइके आ हई। रोज रोज उहे बतिया कहब, तनिको अच्छा नाई लागत, का करी, लेकिन कहे के परत है। एक ठो अंजू नाम के कार्टून चैनल वाली हुए, वह का किही है, 22 मार्च का HD cartoon movie channel में जुगुर छल्ला पार्ट 39 पड़ा रहा। 39 में यह पार्ट डाला रहा कि जुगुर छल्ला के पेट में भय दर्द, तो हमरे लोग जुगुर छल्ला से कहन कि दर्द कम करे करती तू गाना गाओ। उहे स्टोरिया सेम चोराई के वो वीडियोवा बनाई लिही है, गाना दूसर डाले ही, कहानी और स्टोरी कुल हमरे लोग का हुए। और हीरोइन कट्टे आपन डीपी वे लगाई लिही ही अंजू बहिनी। हीरोइन कट्टे डीपिया लगाई तो सब जानी असली चैनलवा इहे हुए। अरे एचडी कार्टून में डीपिया नाई लाग है, कुछ दिन बाद वनहू लगाई लिहे डीपिया, जेकर ई चैनलवा हो, तुहसे कम सुंदर नाई ही हो बहिनी अंजू। लेकिन ऐसन काम ना करो, ईमानदार आदमी मेहनत से ईमानदारी से वीडियो बनाए के आगे बढ़त है, तो चोरी कई के उनका स्टोरी और कहानी और तू वीडियो डाल देत बाटी। बताओ, ये दोपहरे के 1 बजे ये डाले, 2 घंटा बाद उहे वीडियोवा चोराई के तू डाल दिहू सेम कहानी पर बनाई के। अब सब जानत बा असली चैनल वाली तू हो, ये बेचारू डीपी नाई लगाए हैं, सब नकली चैनल वाला जानत है, सारा व्यूज तू पाई जात हो। मेरे प्यारे प्यारे भाइयों बहनों, एचडी कार्टून मूवी चैनल यही है, असली है। और पार्ट वाइज जुगुर छल्ला का वीडियो एचडी कार्टून चैनल ही दे रहा है आप लोगों को। ने जुगुर छल्ला का इतना वीडियो 3-4 महीने से डारी जाता है और आप लोग असली और नकली पहचाने नहीं कर पावत हो। जुगुर छल्ला का आवाज एकदम अलग है ये हमें हमारे चैनल में। देखिए, जुगुर छल्ला कैरेक्टर का नाम आप लोग रख दिए हैं, कोई और नाम रख सकते थे, लेकिन चलो, हमको कोई शिकवा गिला नहीं है। जुगुर छल्ला का नाम आप लोग रख दिए, कोई बात नहीं है। लेकिन कहानियाँ क्यों चुरा लिए भाई? क्यों स्टोरी, वही स्टोरी, वही कहानी पकड़ के चल रहे हैं जो हम कर रहे हैं, हम लोग दे रहे हैं। अरे, तुमको बनाना ही है तो अपना अलग स्टोरी बनाओ, अलग वीडियो डालो, हमारी चोरी क्यों करते हो? अरे हाँ, जुगुर छल्ला प कौनो और स्टोरी कहानी बनाओ ना, किसी हम इहे लइके चलबो। भैया लोग, हमें केहू से नाई कहे का, हमें खाली आप लोग से कहे का, जे वीडियो देखत हो, इतना शेयर करो वीडियो कि इनके मदद हुए, सब्सक्राइब बढ़वाओ आप लोग, कहीं कहीं आदमी मिले, हेर हेर सब्सक्राइब कराओ, तब्बे इनके साथे इंसाफ होई। और बदला आप लोग इनके साथे ऐसे पूरा करो कि इनका मदद करो। काहे से कि चोरन से आप लोग बदला नाई ले पाइबो। आप लोग कमेंट कइके अगर उनके लोग का कुछ समझौतो हो कि नकल करके एचडी का तुम वीडियो बना रही हो, तो उनके लोग आप लोग के कमेंट रिमूव कइ देती, चाहे चेक कइ लिया जाए, वो हमें कमेंट फिर आप लोग का नाई देखात हो, का मिटाई देती, डिलीट कइ देती। आप लोग कुछ ना करा जाए, चोर नाई सुधरिहैं। आप लोग इनका साथ देवे करती, जे केहू मिले तेसे खड़ा होइके सब्सक्राइब करावा जाए, ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करावा जाए और इनका हेल्प मदद करा जाए, बस ये वैसे आगे बढ़ी जइहैं। चोरवन का छोड़ो। अब तो आप लोग ही इनके साथ इंसाफ करिए, बेचारे जो मेहनत कर रहे हैं, इनके मेहनत का फल आप लोग ऐसे चुकाइए कि जो कोई जहाँ कहीं आप बाहर निकलते हैं, गाँव में, सड़क पे, रोड पे, कहीं भी आप लोग तुरंत इनके चैनल को सर्च करके सब्सक्राइब करवा लीजिए। इनके साथ इंसाफ करिए, तभी ये आगे बढ़ पाएंगे, वरना चोर तो इनके पीछे पड़ गए हैं, इनको पीछे करने में। हाँ भइया, अब ऐसे मदद करो आप सब, और का होई, जे केउ बहिन लोग हमार है, उ सहेली वहेली मिले या गाँव का है, आप लोग सब्सक्राइब करावा जाए, शेयर करा जाए, स्टेटस पर लगावा जाए लिंक, और ज्यादा से ज्यादा दौड़ावा जाए वीडियो इनका, बस इनके साथे वैसे इंसाफ होइ जाए, सब खिसियाए जइहें जे चोरी करत हैं। हम बहुत अच्छे ढंग से जानित है कि आप लोग के दिल में यह बात का बहुत दुख है कि जुगुर छल्ला का video HD cartoon movie channel दे रहा था तो सब लोग नकल कर लिए हैं। तो आप लोग ऐसा कुछ करा जाए कि इनका मदद करे करती, खाली इनका चैनल सब्सक्राइब कराओ। जे केउ मिले राही में, गाँव में, बाजार में, सबसे आप लोग सब्सक्राइब कराओ कि जोने ये खूब आगे बढ़ी जाए, चोरन से आगे बढ़ी जाए। हाँ भइया, इनका मनोबल, इनका शक्ति बढ़ावे करती, इन्हें हौसला में रखो आप लोग कि जोने ये जब हौसला में रहिहें तो अच्छा अच्छा वीडियो दीहें, और नाहीं तो जब ऐसे चिंता करिहें, टेंशन करिहें कि सब नकल कइके डाल दिया तो है, तो फिर बढ़िया मजेदार वीडियो नाहीं लाए पाई। जब आदमी चिंता में रही तो मजेदार वीडियो कहाँ से लाई? नहीं, इतना अच्छा ठो 15-16 मिनट के वीडियो बना के रखे हैं, लेकिन मारे डर के नाहीं डारत हैं कि जैसे डारब तैसे कुल चोरवे लपटियाए जइहें, अपने में डार लीहें, उनके ज्यादा देख लियत है सब। काहे से अभी ये चैनल पर नया है तो इन्हें के उतना पहचानत नाहीं है, तो आप ही लोग इनका मदद करो, सब्सक्राइब कराओ कि उनके लोग से ज्यादा आगे बढ़ जाए। हाँ, इनकी असली मदद ऐसे ही होगी कि जहाँ कहीं कोई आप लोगों से मिले, बाजार में, गाँव में, सड़क पे, चौराहे पे, तो आप लोग उनसे कह कह के जबरदस्ती सब्सक्राइब करिए, जिससे इनकी मदद हो सके। अब आप लोग चोरों का बदला इनको आगे बढ़ा कर लीजिए। हाँ भइया, आप लोग चोरन से बदला नाहीं ले पइबो। अगर आप लोग जा कमेंट करबो तो आपके कमेंट का उनके लोग रिमूव कइ दीहैं, डिलीट मार दीहैं। इससे अच्छा है कि आप लोग अब हेर हेर मनई सब्सक्राइब कराओ कि जोने उन चोरवन से आगे बढ़ी जाए और बढ़िया बढ़िया वीडियो हौसला में आप लोग का दिए। भइया बहुत दुखी होइ गए हैं जेकर हुए चैनल। भाई बहुत गलत बात है, इतना सब चोरी करत है वीडियो का, स्टोरी का, रोज वह बात कहब अच्छा नाहीं लागत। आप लोग खुद देख लियो कि 1 बजे वीडियो ये डारी न, 2 घंटा बाद वह डार के बैठी हैं अंजू दाई। हाँ, अब आप लोग ऐसे बदला लियो कि इन्हें आगे बढ़ाओ, अब सब्सक्राइब बढ़वावा जाए, वीडियो शेयर करा जाए और हेर हेर मनई सब्सक्राइब करा जाए, उनके बराबरी पहुंचाई दिया जाए। तब बदला आप लोग पूरा कर पाइबो, ना चोरन से बिल्कुल बदला आप लोग नाहीं पूरा कर पाइबो, इनके साथे इंसाफ नाहीं हो पाई बेचारे के। मने जुगुर छल्ला का इतना बढ़िया पार्ट लइके चलत रहे और यह कहानी का इतना गुड़ गोबर कै डारे पूरा सब चैनल वाले कि यह कहानी का ऐसी की तैसी बनाई दिहिन। मने बताओ, जुगुर छल्ला के पेट में दर्द भय, बच्चा हुए करती तो अधिक वो पहले में बच्चा होवाई दिही अपने चैनल में, ऐसन ऐसन नकलही बैठी ही। हमरे लोग कहन कि पेट में बच्चा है, तहार पेट दर्द होत है, गाना गाओ तो तहार दर्द कम होइ जाए, बस ये मुँह कहनिया अपने वीडियो में डाल दिहे ही बहिनी। अरे रहे दो भौजी, इतना चिंता ना करो, मदद करिहें सब जने और हेर हेर सब्सक्राइब करवइहें और इन्हें आगे बढ़ाई दिहें, चाहे देखा करो। हाँ भइया, चोरन से बदला अब ऐसे लियो कि इन्हें आगे बढ़ाओ आप, बस चोर वैसे खिसियाए जइहें, चोट्टिनियो लोग।